हे अम्मा, कानी काहे बहुत कम भीड़ होत है रे हमरे पार्लरवा में? अरे बहिनी, अभी धीरे धीरे भीड़ बाढ़ी, अभी धीरे धीरे हल्ला होई बच्चा, अभी हाईलाइट नाई भई हो ढेर। अरे अम्मा, हम तो सोचे रहन कि दुई चार पार्लर जौन आरी बगले दूरे दूरे खुला उला है, उ टूट जाई हमरे आगे। अरे बहिनी, मेहनत से लगन से काम करबू तो चले लगिया बच्चा। अम्मा, हम तो सोचित है एक ठो छोट के डीजे खरीद ली रे, यो गम गम वहीं बजाई जौने भीड़ बाढ़े। नहीं बच्चा, अभी कमाई धमाई उतना भय नहीं, कहाँ डीजे उजे खरीद लेबू, पहिले कमाओ कुछ। अरे नाई जाने अम्मा, अरे दुई बिटिये आए रही बड़ी स्मार्ट स्मार्ट रे पार्लरवा मा। अरे तो अम्मा देखी का हम डेराई गेन, दोनों मिलिन कतनी स्मार्ट रही। तो जानत है अम्मा काव कहेन, उनके लोग आई तो कहीं कि थ्रेडिंग बनाई दियो, थ्रेडिंग बनाई दियो। तो पहिले तो अम्मा हम नाई जानेन रे कि थ्रेडिंग केका कही जात है। तब नाई जाने अम्मा, अरे बड़े होशियारी से डील करेन दोनों लड़कियन का। कहेन बैठो बैठो, तो दोनों जनी जब बैठी तो आपसे में दोनों बिटियवे बतुआए लागी कि हमारा भमहिया बहुत कोई खराब कर दिया, एक जगह सेट कराए थे, बड़ा पतला कर देती हैं। तब अम्मा हम कान उटियरे रहेन, अब जब सुनेन तब जानेन कि हे, यही भवहिया सेट करे का थ्रेडिंग कही जात है। हाँ बहिनी, ऐसे धीरे धीरे जान जाबू कुल। तब सुन अम्मा, पूरी बात सुन, बड़ा मजा आई। हाँ हाँ बहिनी, बताओ। तो जब देखी के पहले मैं डेराई गए रहेन अम्मा कि यह बिटियवन के तो अगर हम भमा हमा सेट करे कहिहैं, चाहे बार काटे कहिहैं, चाहे फेशियल करे कहिहैं, तो बाऊ करब तो नाई, चाहे जवन हुए, काहे से यन्हन बड़े वीआईपी घर के लागत रही रे अम्मा। हाँ, नाई कुछ गड़बड़ाई सड़बड़ाई जा करे अम्मा। हाँ हाँ, तब बहिनी? बस दोहराई के नहीं अम्मा, वही बिटियवन में से दोनों में से एक मिली दोहराई के कहिस कि थ्रेडिंग बनाना है, ज्यादा देर कितना टाइम लगाओगी? बस अम्मा, हमरे मुँह से जात रहा निकरे बस 10 मिनट, 10 मिनट। तो अधिक तो हम होसाई गयन दन्न से कि नाई बाऊ, अरे कुछ बहाना मार दिया कहा, नाई तो चौपट कई दिया इनके लोग का हम। तब अम्मा बहाना मारेन, आज धगवे नाई है, भवाह बनावे वाला धागा खतम होई गा है। अरे अम्मा, तब नाई जाने, अरे बिटियवे जब चले लागी उतरी के कमरवा में से निचवा पार्लरवा में से, तो एक मिली कहत ही, लग रहा है जैसे सब्जी बेचने वाली। हाँ बहिनी। हाँ अम्मा, और सुनो, और सुनो, और एक बात मजेदार सुन अम्मा, बस यतने में एक ठो और मेहरारू आए। अरे अम्मा, तब तो हम खूब खुश होई गएन, गोलगप्पा होई गएन रे, जैसे ललका भौजी, दखिनहा भौजी, बड़की भौजी, उनके जेठानी हई, वैसा मेहरारुओ रहल, जैसे उनके लोग नाई कुछ जनती वनती, वैसे रहल। हाँ तब बहिनी, तब? तब अम्मा, हे अम्मा, ते खाली हुंकारी भरे ना, और बीचे में बोले ना, नाई तो बतिया भुला जाब रे अम्मा। हाँ हाँ बहिनी, नाई बोलब बीचे में, तू बताओ का का भय तोहरे पार्ले में? तो अम्मा आए मेहररुआ, तो कहत ही कि भवा सेट कर दो। तब हम कहेन, हाँ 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 हाँ, बैठो। तब नाई जाने अम्मा, अरे भवहिया सेट करेन, एक भवहिया चिमटी से उखारेन बरवा, जौन चिमटिया होत है भवहिया सेट करे वाला, पिलाइकार कही जात हवा का। तब अम्मा वही से एक भवहिया के बरवा उखारेन और दोबारा धगवा से किहन दूसर का। अब मेहररुआ जब शीशवा में मुँहा देखिस तो कहत ही पहली बार सेट करायन है। तो कहूँ दूरे से आए रही का बहिनी मेहररुआ? नहीं, पूछेन कि कहाँ से आयु तो कहत ही बस यही हम चौराहे के बगलिए का होई। अरे नाई जाने अम्मा, अरे अम्मा हँसी लागत है रे। अरे पहली बार कराइस हमसे भवहिया सेट, तब कहि दिहिस कि बहुत अच्छा करे ही। और हे अम्मा हे, कहिस कि कै रुपया भय, तो हम कहेन 60। बस अम्मा, बिना जाने बूझे 60 रुपया दइ दिहिस रे। तो जानत है अम्मा, 60 रुपया यस पायन, और 60 रुपया एक दिन आए रही एक ठो मेहरारू अपने बिटिया का लइके छोटी के कहिस कि एकर बरवा टकला कइ दियो, एकरे बड़ा ढीलो परा है जुआँ। तो जानो बड़ा आसान है रहा है अम्मा, पकड़ के रेजर लइके जौने से दढ़िया बनाई जात है, उहो एक ठो धरे है दुकनिया में अम्मा, बस वही लइके ओकर पूरा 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 मुड़वा टकला कइ दिहन। तो जानत है बिटियावा के महतरिया कहत ही कि बहुत बढ़िया टकला कइ दिहे, एकरे बड़ा ढीलो परि गा रहा, हरदम खबर खबर जुआँ खजवावे। तो पूछिस कै रुपया भय, बस हम कहेन 80। तो हाफ बार कटौती तो 40 ली, तो पूरा टकला कराए हो तो 80 भय। अरे अम्मा, बस इहो बिना जाने बूझे 80 पकड़ाइ दिहिस, एक्को रुपया नाई छोड़ाई कौनो, ना उ मेहररुआ ना ई है। बकिर तो ये अम्मा, ए बड़ा डर लागत है रे। कहूँ अइसन ना हुए कौनो स्मार्ट आई जा, फिर तो कौन बहाना मारब? अरे हमार बहिनी, स्मार्ट ज्यादा नाहीं अइहैं, डेराव ना। अरे ई तै कैसे कहि दिहे कि स्मार्ट ज्यादा नाहीं अइहैं? घरे बैठे बैठे तू ढेर जानइ लिउ। अरे बहिनी, स्मार्ट मनई स्मार्ट मनई किहाँ जाला। हाँ अम्मा, ई बात तो तै कहे, सही कहत है अम्मा। बकिर तो अम्मा तै तो अइसन बात कहि दिहे कि हमरे चिंता होए लाग। ओ का बहिनी, का कहि दिहन? अरे अब इहे चिंता करब कि स्मार्ट मनई अइबे नाहीं करिहैं। अइहैं, अइहैं बहिनी, दिल ना छोट करा, ठीक है? ऐसे जिउ नाहीं छोट करा जाता तनिक घरी में। देखो कहूँ कहूँ ठेलवा पर समोसवा केतना बढ़िया बनाइ दिया था, चाउमीनवा केतना बढ़िया बनाइ दिया था मनइये। अब बड़े बड़े वीआईपी दुकानी से ज्यादा ठेलवा वालन पर भीड़ होए लागत है। ऐसे जाना तोहरो चलिया बहिनी। देखो कौनो कौनो फेमस नाहीं रहत है ठेलवा वाले, उनके किहाँ बड़े बड़े लोग उतर के खात हैं कौनो चीज। हाँ रे अम्मा, सही रे, हमारे अम्मा त बहुत बढ़िया बढ़िया बात कहि के ई हमें सलाह दियले। ओ हे बहिनी, ये ललका दखिनहा और चौर मुसुकन उकन सब है गए रही वही दिना, तो उनके लोग का काव काव करे रही बहिनी? अरे अम्मा, उनके लोग के तो दुनिया में नाहीं कौनो पार्ले वाली सजाए पइहैं। अरे उहे चौर मुसुकन भौजी अपन बार कटाए रही और ललका भौजी और दखिनहा भौजी भवा सेट करइबे रही, उनके लोग कहीं करइबे नाहीं करब। और बड़की भौजी अपन जुड़वा छपकवइबे रही, उनहू नाहीं छपकवाई। ई काहे बहिनी? अरे अम्मा, नाहीं जनते उनके लोग के हैं, चौर मुसुकन भौजी बरवा कटावे लागी। तो हम कहन पहिलवा मन से, नाहीं जाने अम्मा, हम नहीं, मन के बरवा काटे से पहिले कहि दिहे रहन कि हिलायो ना भौजी, बस वो मूड़ हिलाई दी और हमार चक्कू लाग गए वो, अरे चक्कू कही थे रे अम्मा, का केथुआ से बरवा काट जात है? कैंची, कैंची, हाँ, कैंची हुआँ से होई गे, देख। बस अम्मा, वो कैंची हिली गई रे, तो तनी दूर का उनका बरवा उड़ी गा हमसे, तो पूरा हमें उनका कुल छोट छोट करे के परा, बुआए कट, बुआए कट काटन। ई कैसन हुआ था बहिनी, बुआए कट? अरे अम्मा, बुआए मीन्स लड़का, लड़का घत होई गा उनका बरवा, का करी, हिलाई तब का करी हम? अहि रे मोरी मैया, बहिनी त बहुत रिसियानी हुई है। आ कुछ ना रे अम्मा, इतना हीरोइन के देखत है, कुल मिली हीरोइनिये हैं। कोनो कोनो फिल्मिया में एकदम झिन झिन बरवा राखेली, कोनो कोनो में एकदम बढ़ाई लेत ही, खन बाढ़ी, खन छोट होई फिल्मियन में उनके लोग का बरवा, बस इहे कुल कहि के फुसलाई लिहन। अब बताई दिहन कि सरसों के तेल लगावा करो, जल्दी से बाढ़ जाई। हे अम्मा, एक ठो चीज सोचे है रे। ओ का बहिनी, का सोचे हियो? यह सोची था ना रे अम्मा कि वतना पार्लेवा चलत नाई है जतना खटियावा पर सूतत का सपनवा देखत रहन। अरे अम्मा, एक रोज ऐसे सूते सूते खटियावा पे पछिलहरवा का सपना देखन कि वो भीड़, वो भीड़ हुअत है हमरे पार्लेवा मा। अम्मा, मारी है पैसा कमाई था, हमरे बूढ़ा का अखिया खुली जात है तो हमें लियावे आवत ही खुदे। ये हमार बहिनी, तो सपना सही हुअत है पछिलहरा का। पछिलहरा के सपना देखब सही हुअत है हमार बच्चा। के जाने तहार पार्लेवा खूब चली जाए तो तुह तोहरे घर का मनई हाथे पे लिए रहे, तहार मान जान इज्जत ज्यादा बढ़ी जाए ये बहिनी। हाँ रे अम्मा, ई बात तो सही है कि जौन सबेरे के सपना देखा उ सही होई जात है। के जाने हमार किस्मतिया जागिन जकरे अम्मा। हाँ, हाँ बहिनी, हाँ। अरे अम्मा, नाई जनते वह परिवार का हाल हम जानी थ बड़े अच्छे से। जैसा हथवा में हमरे तड़ी तापड़ी होई जाई रुपया पैसा, तैसे देखे हमरे बूढ़ा का हम्मा सबसे ढेर मोहाए लगिहैं, सोचिहैं बड़ी कमासुत पतोह पा हई। अरे अम्मा, तब है इतना मेहनत और संघर्ष करी था। हाँ, हाँ, करो बहिनी, और साल भर रही का यहीं, और खूब, खूब, खूब बढ़िया तू सीख लियो, और बहिनी जाए के वहीं बड़क के खोले अपने यहाँ। अरे अम्मा, अब कामयाब होइ जाब तब्बे जाब, इज्जत के साथ जाब। और जाब जब अम्मा त माँजि सैंत के बहार टार के खाना पानी बनाई का बढ़िया पार्ले में अपने बैठ जाल करब जाब टाइम से। हाँ, हाँ बहिनी, तब का, अभी देवरानी है और खाना पानी बनाई के देते ही तोहरे मर्दे वर्दे का। अपन तू रह के सीख ले बच्चा। हाँ अम्मा, तो है। ए अम्मा, लेकिन तो लाला के बड़ा मोह लागत है रे बहिनी का कि तो मंगाई ली। तो का बा बहिनी, तोहार बप्पा चला जा लई आवे। बकिल तो रहै दे रे अम्मा, बहिनी रही तो सीख नाई पइबे। और वह दिना वह जब फोनवा तोसे कहत नाई रहन कि जैसे फोन करत तैसे उठावत है। अरे अम्मा, धीरे धीरे अखिया खुलत है, देखत है घरा में ना कि देवरू केतना मोहात है अपने मेहरारू का, और तब एनहू के अखिया धीरे धीरे खुलत है कि हम तो एतना नाई मानित जानित अपने आँख। अम्मा जानत है, हम पूछे रहन कि मने बहिनी रोवत तो नाई ही, तो कहिन नाही, नाई रोवत ही, बोला वाला सिखती बाई अम्मा, चलहू लागे रिये। अच्छा बहिनी। हाँ, साल भरे खोइजा चला वाला लागे तो लई आइब। ये अम्मा, सोची तो बढ़िया कमाई धमाई हुआ तो वका हॉस्टल मा छोड़ दीत पढ़ाई का। अरे अच्छा बच्चा, पढ़ायो। अरे अम्मा, नाई जाने तोसे भुलाई गन कहही का ठू बड़ा बढ़िया बात। अरे हमरे बूढ़ा के सांप काट लिहे। अरे काटे ना रहा, काटे ना रहा, फुफकार मार दिहे रहा। के कहत रहा बहिनी? अरे बहिनी का पापा। अच्छा बहिनी, हे बहिनी, अब तो हमार जियरा बड़ा खुश रहत है, कम से कम भैया तोहरे लगे फोन वोन तो करे लागे। अरे हमार अम्मा भी देख आगे आगे होत है का, जैसे पैसवा कमाए लागत तैसे देखे मजा। तो बहिनी का फुफकरवा मारे रहा तो कहूँ झराइन वराइन? अरे नहीं, अस्पताल लइके गए रहे तो डॉक्टरवा कहिस कि लइ जा, फुफकार मारे से नाई मरी जइहैं ये। ये एक ठो खुशखबरिया है रे अम्मा। ये कवन खुशखबरी बहिनी? अरे देवरनिया के लड़िका है। अच्छा। हाँ, अब मजा आई जब बूढ़ा गोरिहे नाती होई जाए। हे अम्मा, भूख लाग गई है। चलो बहिनी, चूरा भूज दी और एक बार चाह धई दी। हाँ रे अम्मा, चूरा भूज दे, वही में तनिक भर आधा चम्मच ई सिरका के रस डार दिए बा, और कच्चा प्याज काट लेबा और नून भुरभुराई लेबा। रे अम्मा, बहुत नीक लागत है हमरे खटलुस खटलुस। तो जाई बहिनी, जाई जल्दी से भूज ली, बनाई ली चैया, नहीं तो रात हो जाई, तोहर खाना टाइम हो जाई। हाँ अम्मा, हाँ सही कहत थे। नहीं खानवा और नाश्तवा एक साथे हो जाई दोनों। जा अम्मा जा। और हे वीडियो देखे वाले हमार भाई, टाइम चेंज होई गा है। अगर दुई वीडियो देखा चाहो तो एक वीडियो यही टाइम पर परी, जौने टाइमिया पे आज परा है, एक ठू रोज संझा के 7:30 बजे। ये बहिनी, शाम कहो, शाम, संझा ना कहो, बच्चा बहुत जने नाई जान पइहैं। ए भाई वे, अगर दुई वीडियो देखे क है तो एक ठू 7:30 बजे शाम का बिहान। हे बहिनी, बिहान ना कहो, कल कहो, बहुत जने बिहान माने नाई जनिहैं। अलग अलग जिला से देखाला ना बहिनी। हाँ, तोरे के एक दाई बिहान कहन तब तय सिखाए, दोबारा कानी का और कहे रहन संझा तब तय सिखाए। तो तही बोल दे आज सबसे अम्मा। अरे सभे तोर बड़ा बड़ाई करत है अम्मा, सभे कमेंटवा में लिखाला कि जुगुर छल्ला दीदी, जुगुर छल्ला बहन, आपकी मम्मी बड़ी अच्छी लगती है, स्वीट हैं, बड़ी सीधी हैं। हाँ बहिनी। तब का अम्मा? तू बताई दो बहिनी, अभी हम नाई उनके लोग से बतवा पाइत, हमरे तनी थोड़ा मना में झियप लागत है, कान कौन मेरे का डेराइत है कहत। अच्छा जाते अम्मा जा, बड़े जोर चहिया का मलिया लाग है, जा बनाई दे, हम कह दीत है। अगर दुई वीडियो चाहत है तो आज आप लोग कमेंट करके बताई दो कि हाँ दो वीडियो चाहिए, दो वीडियो चाहिए, तो बिहान से 7:30 बजे, अरे कल से 7:30 बजे संझा, संझा नाई शाम का परी वीडियो। और जो चाहत हो कि दिन मा दुई वीडियो परे तो बाऊ यक्कह परी पाई, नाई डारी पइहैं दुई वीडियो, टाइम नाई मिलत है भैया, है साइत कुछ काम है इनके लोग का ना। अगर 7:30 बजे समवा का यानी रतिया मा कहबो तो परी जाल करी बिहान से। कमेंटो में आप लोग बताओ कि हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, डालो। या बहिनी, बहिनी। हाँ अम्मा, होई गई रे अम्मा, चहिया इतने जल्दी? नाही बहिनी, चहिया धरे जात रहन तो एसडी भैया आइ गए रहे। हाँ अम्मा, तो काव कहिन? बहिनी कहिन है कि सबका बताई दियो कि बिडौआ एक्के ठू परी पाई दुपहरे वाला खाली। अरे अम्मा, बहुत नीक करी। अरे अबहिन है तो हम बताई दिहन भैया लोग का दूसरा वीडियो 7:30 बजे आवा करी राती मा। चलो नीक है, कम से कम एसडी भैया इतना तो सोचत है कि हमार वीडियो देखे वाले परेशान होइहैं और हरदम हरदम सर्च करिहैं, हरदम हरदम मोबाइल चेक करिहैं कि दुई वीडियो आए कि नाई आए, तो बताई दी अब ज्यादा ठीक है नहीं अम्मा। अच्छा रुक अम्मा, हम सबसे बताई दी। ए भैया लोग, जानी जाओ कि टाइमिया चेंज होई गा है, खाली बस एक वीडियो दोपहर मा परी जैसे रोज के टाइम पर परत रहा, और शाम वाला वीडियो अबही नाई परी पाई, अब कुछ दिन बादे पड़ी। हम नाई जानत रहन तब कहि दिहन, लेकिन अम्मा इहे देखो अभी समन्वय लाइस असन असा। वहीं कहूँ भैया सिद्धार्थनगर जिला है, वहीं से तहसील डुमरियागंज से रिंकी रिजवी बहिन जी का कमेंट आया रहा कि आप लोग रोज रोज जन्मदिन की बधाई कहाँ से दे पाएंगे, आप लोग कॉमेडी का वीडियो दिखाते रहें, वही बड़ी बात, अच्छा लगता है। उनके कमेंट हमरे लोग कल्हिया के वीडियो में पिन कई दिहे है, जैसे कि वह कमेंट जाई सबसे पहले वन्हीं के कमेंट आगे आई। बहुत बढ़िया समझाए के कमेंट करे रही। और एक जने सत्यनारायण भैया हुआ, पांडे हुआ, उनके लड़िका के प्रस्तम के बर्थडे रहा। प्रस्तम हम तहार बुआ। अरे कल के दिने इतना बर्थडे रहा सबके, रोज रोज कौनो दिन ऐसन नाई बाकी है कि बर्थडे ना केहू कर है। रोज बधाई का संदेश का वीडियो आत कमेंट में नाम लो, जे कब्बो नाई करत रहा तेहू कहत है भैया, तो बुरा ना माना जाई। एक जने हुआ रामू प्रसाद, वह कमेंट करे रहे, बड़ा घमंड हो गया है जिज्जी को। ये भैया कवन घमंड होई गा है हो? तू ही आज हमरे लोग के जगहिया होते तो बताओ, रोज रोज नाम ले पौतियो, रोज सबका बर्थडे रहा था, शादी की एनिवर्सरी रहा था, हर हर अलग अलग तारीख पर केकर केकर नाव लेते हो भैया? कॉमेडी वीडियो देखौते हो कि नाव लेते हो? नाम ले वाला वीडियो क्यों नाई पसंद करत? भैया तनी इतना आदमी इतना बढ़िया बढ़िया कमेंट करिन है, कल्हिया समझाइन है, हमरे लोग का तसल्ली दिहिन है, प्रोत्साहन बढ़ाइन है, और कौन दिमाग से कहो भैया ई बात? चलो छोड़ो, टाइम ज्यादा होई जाई। जे समझदार हैं ते समझत हैं कि सही बात है, परेशानी में पड़ि जइहैं, कापी कलम लइके सबके रोज नाम उतारें कि वीडियो बनावें। ए अम्मा, चल बनाओ चैया। हाँ बहिनी, हाँ, चलो तू वहीं बैठो, हम बनाई।